हमका बदनाम ना करेगा कि ये बता देते, हम दारू नहीं पी। ना, तू कहाँ दारू पियत है यार? नहीं पी। दारू तोहका पियत है अब, इहो जान ले। ये गलत बात है। गलत बात ना करता ही। बिल्कुल। अब खूब मिठाई दुकान पे खूब बने बने रखे हुए हैं सब। खाली नहीं रहते। कतो नहीं। चलबे कि नाही लिया के रखिया बनावे हमका? अरे वही चला आई है, आवत हैं तो। एक्को साल ना लिया के जाते बनावे, वो नहीं आवे तो आवे। अब तुम्हारे यहाँ की चाहिन इहे करा। सारा दिन घूमत रहबे, बस ये छुट्टी ना पाउते। चला जा, बन्हा दे। जे कहत बा, कई रोज से रटे बा, तू जात नहीं ना। हमार कतो आवे जाए के मन ना कहत ई सब। इनका सिर्फ उहे बैठे के कह दिया, ओलरे के कह दिया, गाँव घूमे के कह दिया। अब बड़ा बड़ा लड़किया होइ गए न, का जानी का राखी और बान्हे। पद नाई बुढ़ात, मनई बुढ़ात। चला, जा तैयार होवा। जात हूँ। जानता है, बहिनी भाई के राखी आ, केहू कहाँ दुविधा न डावे, जा बन्हाई के जिन टिके चला आया। अरे, अब ये तो पहली बात, जौनी तरह के मनई यहाँ हमका बहुत उ लागत है। होइहैं तोहका मनई से का मतलब बा? अब 1 घंटा वो तैयारो हुई है। ए भाई, ए भाई। का बा? अम्मा तैयार होती कहाँ जाती हैं? जात है तोरे मामा के हियाँ राखी बांधे। हम ना, हमहू चल रहे हैं। मारा बाबा ही दुई तमाचा। ना, हमहू चल रहे, बस हमका लिया चला। देखत ये हम आइए का? हम ना, हमहू चल रहे हैं। कहाँ जाबे? मामा के यहाँ। अबहीं बुआ आवत होइहैं, मिठाई उठाई लेके नहीं खाया जाजिन। नाही, नाही, हम ना, हमहू चलब बस नानी के यहाँ, चला, ढेर दिन हो गया मुझे। ढेर दिन हो गया है, बाद में चला जाए, समझ गया कि नहीं? हमेशा नाटक करत रहत है, तो कतो जाए लागत है। बाबू, हम चलब बस नाना के यहाँ। अबहीं मार ओर देब तो फिर उहे। मारा जिन खुश माई, हम जाब आज नानी के यहाँ, हमहू ना, हमको कतो ना लिया जाते ने। कतो ना लिया जाए, कहाँ तोका बांधे, अब इतना बड़ा ना है ना। तू चाहे जौन करा, हमहू चलब बस। तो मारो खाबे, इहो जान ले। हाँ, जात का ई त्योहार एक दिन नाटक न किहा, बस इतना जान ले। हम चलब बस, हम ना, अपने चला जाते हैं अकेले। अच्छा, जब पहले हमारे लेता हूँ, का? कुर्ता और पैंट हम पहन लेंगे। अच्छा। जा। यहाँ जाए लगा कि चहनिन करत ही। ले, हम पहन लेते नया नया कपड़ा है। तू शांति से बैठे रह, तोका पैसा दे देब, यहीं जाए अपन कुछ खाए ले, बुआ आवत यहाँ मिठाई उठाई लेके आई है, समझा? ना भाई, तू चलबे परतपो नंगाई। हम उनका ना दे, हमको लिया चला बस। तू चुप मारे रहा बस, समझ गया कि नहीं? तोहका का कहत ही? ए? माई, हमका लिया जा, हम ढेर दिन हो गया है। अच्छा, चला जाए, फिर दोनों जन जाए घूम जाए। तोहका पैसा दे दे। माई, हम ना, हम जाब। नहीं, तोहका पैसा दे दे, तू प्रताप चला जाए, मामा खिया घूम आया। बाबू। का बा रे? हमका कबो ना लिया जाता, अपना जात रहते हैं बाएं बगल। बोला जिन यार, कतो जाए लागत, तू सबे मारत है एकदम नाटक मचा। नंगाई जिन करा, पैसा देंगे, खाया ही। हमका पैसा फिर जा। पैसा देब कहत तो वही। माई, पैसा दे फिर। दे पैसा ओकर दे दे। अरे पैसा, पैसा। हाँ, पैसा दे दे, जो छूटे। है ना? बस, ओका बताया जी, नहीं परतपो आए मांगे लगे। परतपो दे, वो तो नहीं। उ लड़के ना हो। 50 रुपये दे हैं मात्र। दे दे। आए, वो तो देब नहीं तो ओकर रह जा। जा देख तोरे अम्मी तैयार भई। जा, जा बे, हमका का लखत हा? Oh no! ए प्रताप, ए प्रताप। हाँ। बाबू हमका 50 रुपये दे हैं, मेला देखे क्या? हमहू जात ही ले। हम तो 50 पाए ही, जा मेला। चला। तैयार हो गया? हाँ। चलो ठीक है। चला। पहले से बैग ओग टांग के तैयार रहू। का करी? चला। का बारे? पैसा हमहू क द्या। काहे बिना? मनोज तोहार बेटवा है, हम ना वही। अरे जाए दे, गदेला है, नाय समझते न उतना। हम सगियान ही, हमहू गदेला ही। पैसा हमका चाही 50 हमहू क बस। मनोज के 50 रुपये देहे, नंगार रहा, जाए बरे। तो एनहू क दइ दे, एनहू लड़के हन। अरे, ये सब मारत हन, एकदम किचाहिन कइ देत हन, कतो जाए लागत है, समझा? गोरू भैंसी कोयर हमहिन डाइत हो, घूमत हन। खात पियत रहबे इतना। दो ठी हमका दइ दे। मारब अबहीं एक तमाचा। लइ लेहा भियान हमसे। नहीं, हाय। उधार, उधार। भाग जइहें से। लेहे यहाँ इतना दे ना देंगे। अरे अबे खर्चा है हुआँ। का लुटावइ के है दे? नहीं, एको रुपया न देब अब। 50 पाए आ जा। और देखे रही गोरू और 50 और देबे तब होए उ सब। कहत ही जा यार, आउब अबे कुछ खाए पिए के लइके आउब। का लावे बे? जौन कहा तौन ला देब। रसगुल्ला ले है 2 किलो। अबहीं आवत नहीं बुआ तोहरे नहु लइके आई हैं, रखिए बांधे। अब हवा 2-3 दिन खाए के है। चला, इनका सबे कहाँ। चला, पहुँचऊ वाली यहाँ। अब पहुँचल न का, कब से निकली है। साइकिल चलावत चलावत हालत खराब होइ गया था, कहीं बसे फसे चली जावा करा। बैठे बैठे देखो तो थक गए। चलो पहुँच गए। केहू देखातउ ना है ना। उतरबू? उतरत ही। ताला बंद है तो। हाँ, का जानी कहाँ गए भैया? पता नहीं। केहू उनका तो और का तो पता ना रहा, का जानी कहाँ गए। एक मारा कहत रहे कि रहाई द्या, वो अइहें, वो मन का मौजी आदमी यहाँ। अरे ठीक है, लेकिन हमका अब जरूरी रहन, राखी रहन, त्योहार एक नाई। ए बा, उ लौंडवा ओलरा बा, उही से पूछी का? पूछ ले, देखा कहाँ गए। हे भैया, हे, हियाँ आवा हो। का हुआ पलागी? खुश रहा, खुश रहा। और बुआ भले है? हाँ, हाँ। कहत ही? हाँ? ए, तोहरे चाचा कहाँ गा हैं? वो तो सबेरवे से का कहत हिन, गएन कहिन दीदी किहाँ जात ही। हमरे किहाँ तो अबे ना पहुँचा हैं। पता नहीं कहिन जात ही दीदी किहाँ, ओकरे बाद आज राखी है। अब भौजी? 2:30-3 बजत है। भौजी तो गए हैं, वो तो आज उनका 2 दिन होइ गया, गई नैहरे गए हैं उन्होंने, चाची। अच्छा, हम कहे जाई, चली जाई, कबो जात ना रहे, अब ये ताला मार के वो अपन निकरा। तबे तो वो जौन ते वो बाटी ना तोहरे भौजी। वो तो गए हैं, 2 दिन होइ गए। हाँ, तबे से ते एकदम ऊ भव हाँ, ये जान ले, काल हो संझा कैसे ड्रामा करे रहे, फिर अबहीं सबेरवा मिला रहन हुए। हाँ। जात रहे हम तो कहिन जात है दीदी की, हम कहे ठीक है। चला। भौजी अपने मन के हैं, भाइयो अपने मन के हैं। चला, चला, अब चला घरे। बैठे, पानी उनी पी ले। नाही यार। पियास ना लागी है। अब चलता ही फिर, अब मान ले वो हुआ ही गहूँ घरे न तो। चला ठीक है। चला। इतनी दूर गया है। कुछ फायदा नहीं दीही के मारा तोहका रोकी थे, मनतू ना है। अरे हम कहे कबो ना जात रहे, चली चली। खड़ी कर गई हूँ। ले उतरा। ले जाए का धरा झोरी झोरा तो है। समझू बिना मतलब का डाहे लिया आएगा वो बस। तोहका कुल डाहिन तो रहत है। का भा भैया, बड़ी हाली लौट आया? आ हुआँ गए वो ताला मार के का जानी कहाँ गायब हाँ। तब का हाल बुलाने रहा थी? अरे जब हम रोके, हम जानी थे ना उनका कौनी तरह के मनई यहाँ। बिना मतलब के तनी दूरिया हम परेशान भए। अब चला गए होइहैं मेहरारू लेके ससुरारी। नाही, मेहरारू बगलिए एक ठी रहा है ना, उनके का कहा थी, भाई करक बेटौना, तू बताइस कहिस कि जौन टे चाची 2 दिन भवा पहिले न गए रही, हाँ। आ ये कालो रात कहीं जौन टे ड्रामा खूब केहे रहेन है। केहे रहेन। हाँ, आ ओकरे बाद सबेरे निकरेन कहिन जात ही दीदी खियाँ। अबे हियाँ पर ही ना आए ना। दिमाग खराब हो गया, तनी दूरिया साइकिल से जाए। और का, साइकिल से गया आया, केहू मिले न फालतू। लावा दे। का रे? का कहे रहे? का कहे रहे? अरे भुलाइए एक 2 घंटा, कुछ मंगाए रहे। फालतू दिमाग जिन खराब करा। ये तैसे गैन क्यों ना दिमाग हमार खराब करता है, कहा था। बाबू, का बहुत जल्दी चला आया, का बात है? मामा न तोहरे मामी क्यों ना आने हुआ? कहाँ चला गए सब? बेच ओट ना रहन घर और? नाही, बेच ओट ना जाए यार, उनका जनता है, उनका आदत। मामी तोहरे 2 दिन पहिले चली गई रही नैहरे। हाँ। अरे जौन ते आज सबेरे से कहा तहाँ जाता ही दीदी किहाँ, अब पता नहीं। आवत न हो। तो का जानी तोहरे अम्मी तो कहे, लेकिन वो माने तब ना। का भा रोवत यहाँ का? रोवत ना है ना। हाँ। अरे हम कहे आज इहें, इहीं अइहें, तो कहीं नहीं, चला, चला। सब बात छोड़ा, का लाया है, मिठाई उठाई लाओ, कुछ खाई। 50-50 रुपये दे। कौने खुशी में? दे दे, अब जल्दी लौट गया है ना। जा, पेटे में खर्चा होइ गया। इतना जल्दी खा उड़ाए रहे तो ना। अरे 50 रुपये का खाम एक महीना लागे। अच्छा, हटावा। लाया कुछ? बेचारा, सब बात छोड़। का बिगाड़ी रे? धीरे से नहीं बोल सकते? कह के तो गया कि मिठाई लेत आओ। जाता है। चटक लेइहैं। जहाँ जाते ये अशुभ होता है। सुतारत तू बोलते नहीं। अस्थाई में बोलत है के, गम खाए के बोलत है के। जाते कहीं नखरा केहेन, 50 हो आए नंगा के ले, तै बहुत नसुड्ढा हा, तै नसुड्ढा हा एकदम। हमारी नहीं ना? हाँ, तही ना। चला बात काटा जिन, निकारा जौन लाए हो, सब बात छोड़ा। अबहीं निकारब। जात ही हम कपड़ा। केहू गुस्सा है हमरे ऊपर उतारता है। कुछ ना ऐसे नहीं इनकर सहूर बा। माई। भैया। बाबू के तई समझाए जा। का समझाई, इनके बुद्धि न होए कभो। मतलब हुआ गुस्सा, मामा के गुस्सा हमरे सबके ऊपर उतारता है, मारता है। हाँ, तोसे सबसे जीती हैं और कैसे जीती हैं? हाँ, दूसरे ना जितान होए इनके। गा हाँ का ज्ञान लेके आवा, घर में धरे। घर में नाही, दुअरवा धरे हाँ, और जरत फूकत चले आए। चला जाए जा, कुछ नहीं है, कुछ नहीं। प्रताप! प्रताप! हाँ। कहाँ गए सब? हाँ, बाबू, बाबू, मामा आए हैं। बुलाए। लाया। बाबू, यहाँ। जय राम जी। जय राम, जय राम। कहाँ रहे? बोल्या जिन, बस इहे इतना जाने। का बोली ना, रक्षाबंधन आ जात बा, पते नहीं है जीजी कहाँ, हमके राखी में सवेरे लखते राखी बनवावे का। कहाँ लखत हा, गए घरे ताला मार के गायब हा, बतावत हा कहानी। इतनी दूरिया हम साइकिल से गए हैं। तो तोका बतावे के चाहिए ना कि हम तू जिन आया, हम अउबे। सवेरे बतावा, हम सवेरे से लगत बैठा, ई का करी जब नहीं आया तो आवे के पड़ा। अरे चुप मारे रहा। बात किए चला गया रहेगा। चुप रहा यार, दूसरे किए ना हम चिन्हन ना, हमार ससुरारी हम न जानब। ए गा रहन तोहरे किया। पता नहीं कहाँ गए रहे यार। पता नहीं, नहीं, वहीं घरे गए रहे, वहीं बगलिए तोरे उनके जौन परिवारों के भैकरा हा, उनके बेटौना रहा हा, हरकेशवा। ओसी पूछे तू कहे चाचा जौन त सबेरन कहन जात ही दीदी किया राखी बनावे। बोलबे करे, हमसे जरत रहा जी देख के हमका सब। हम अपन खाते ही कमाते ही सब हमका जनते हैं, सब खात पियत ही सब अपन देख के जरे वाले हैं ना। झूठ बोलबे की। जा यार, देखा पानी वानी ले आवा इनका। पानी का? यहाँ पहले से। यार, आज पानी नहीं पी, पानी मिठाई का। अरे मिठाई खाया, सब कुछ होए, लेकिन जब तू तोहार त यार कुछ पता ही नहीं रहा, तू यार पी के इतना का जरूरत है इतना पिए क्या? के का बुलाए के लाई? का पिए बताओ? दारू पिए रहा। हाँ, दारू पिए। थक गा हाँ पैदल आवत आवत। देखा माँ, पहले हम सही बात कहता है। साइकिल लेकर था, साइकिल चलाए का बताई। साइकिल तो गिराए दे है यार। गिरी या खड़ी हो जाए भाई। जा अपने अम्मी को बुला लावा। हमका बदनाम ना करेगा कि ये बता देते, हम दारू नहीं पी। ना, तू कहाँ दारू पिए थे दारू यार? नहीं पी। दारू तोहका पियत है अब, इहो जान ले। ये गलत बात है। गलत बात ना करता ही। बिल्कुल गलत बात होती है। अरे ठीक से बैठा यार, काहे ओलर जाता है? अरे साइकिल चलाए के आई और का? ले आ गया हाँ। कल भैया हम गए तोहरे के ताला मार के, पता ही नहीं। दीदी, हम निकरे, हम कहे का परेशान हो, हम चलाए, फिर राखी बनवा ली। या हाँ, यहाँ देखत देखत ही। देखा का देखा, देखते हैं ना। एक सारे की इहे आदत हमका सबसे खराब लागत। चुप रहा, अच्छा। अब का चुप रही? बोला जी। चलो ठीक है, फिर बाबूजी ना आने चली गए हैं, नैहरे गए तो। वो तो 2 दिन पहले से आपन सब। गए रहे, छोड़े के अपने गई। अपने नहीं है, हमका कहाँ टाइम बा? इनका कहाँ टाइम बा? सबेरे से तो इनका ठेका प टाइम रहत होए। ठेकेदार है, ठेका पे जाबे करे। और का? वाह भाई। लेबर थोड़ी क्यों एक मिस्त्री के साथे रहा? ठेकेदार है। चलो ठीक है, भले आइए, लाओ, यहीं बांध दे, आइए। जा, जा, पहले पानी सानी लाइ के पियाओ, इनका तनी उतरई दे तो बांधूं। जा। का हाल चाल है? बांधी है तो का वहीं भी पेड़ है। जा ले यार तू, का दिक्कत है? मनोज कहाँ? वाह, बैठा, हाँ, कह दिए धन। मनोज! ए मनोज! खर्चा उर्चा दे दे जा, जीजा की नहीं तो का। दे थे ना तो यार, मांगे। तेरा मामा। कहाँ रहा तू? मामा कहाँ रहा? बैठो पहले। ये घबरा गया है, डरिए उड़िए कैसे रखा है? अच्छा सावन चलता है। हाँ। और मामा, ठीक ठाक है? सुना, पैसा देते ही तू ले ला, प्रताप ले लिया। तो देख ना पाओगे, हाँ? हाँ। कुछ लाए ना है ना? पैसा देते ही जो मन कहे तौन ले ला। का आई बाटा तहा यार? चुप रहा। बाटा नहीं बाबू देते हैं, मामा जानता तू तो देबे ना एको रुपया। सोचा था हम हो। उनका का देब, उनका जौन लेके ना निकल नहीं पाए यहाँ। अपना पहिए। अरे यार, फालतू इन्हन का तू पैसा दे के जौन ते मामा दे यहाँ बता, जा, जे पूछे, जा, जा मजा करा, बैठा। का लखता? कमात ही, माँ बहनी है। कहाँ? जात ही दुकानी पहले बतावत हा। अच्छा, तू आराम करा, जा ना। कोनो दिक्कत? और दे, दुई नोट और। ना, ही रहा दे। ले, ले, ले। दुई ना, तीन, चार, पाँच ले ले। मजा करा। जौन मन कहा, ओकर ले आ। मांगबे इतना भियान? काहे मांगे यार? मांगे तोसी कबो? कबो मांगे? नहीं। तो फिर? सोवा आई गया, हाँ? जा। पानी लेके आए, सोई गए। चलो जाए दे, जाइए, तई पनिया रख दे, रख के लाइक बांध दिए, सोवत है। हाँ, सोते यहाँ। ए, तो सोते यहाँ। का सो? अरे उठा यार, रखिए त बन्हा लेबे का? रतिया कहीं बनउब्या? सोवत हा भैया तू तो। अरे थका रहे, बहुत काम रहत है। खूब काम रहत, तोका हम जानी थे कितना काम रहत है। दिन भर घरन पे बैठा रहत होबे, एको पैसा तो काम करत ना होबे। नहीं, तुहिन तो करत है। बता, बता। मिठाई खाए? नहीं, मिठाई नहीं खाती, बहुत मिठाई अब खाए। वहीं उतर जाए, मिठाई खा लिए जानू। हाँ, दे रहे हैं खरीद के ना, वह पे यही उतर जाए, बतावा था। और का? सवेरे से इतनी मिठाई खाए, यही बतावा था। हाय। मिठाई ज्यादा मीठा खाबू ना। हाँ, दांत पिराए लागत हमारे। ले जा, ले जा। रुका। ये जा, तू बंधाई, इतनी दूर से आई, बंधवा। का देखत हन? दई दे का धरे रहब नहीं का तो। करे क्या? तेकर राखी के बंधाई हम पाई, तोहका दई दी, चला खर्चा करा। जा पाया तो। जा तो है कि है। काहे तउआ ता दीदी के बोले? हैं? रहबे कि जाबे? सोचे तो वही रहा है के। तो रहा फिर, बोला रहा, आराम करा। हाँ। ये तू कितना पाया है? गिना तही यार। तू ज्यादा पाए, हाँ। हम कम पाए हैं। 1500 बा। कुछ नहीं। पैसा सब द्या हमरे लगे। कथा का? हमका मामा दे हैं, हम ना दे मामा दे यहाँ, वहीं जा लगी हैं तो सब उनके होश जब उतरे दारू ना, तब जौन वो हिसाब करी हैं। तो हमसे कहिए कि खर्चा जिन के है का बता देते हैं। हम देब खर्चा ना। करे बिना दे हैं, हम सब जाते हैं कपड़ा खाए पिए दे हैं, जाते हम पैंट बुशर्ट खरीदे, हाँ? जींस वाला जौन चला है। अब बिना मतलब वाला काम ना करा, समझ गया कि ना? का जानी कहाँ से पैसा आया वाला लेके आया है। एक 20 रखे रहा। नहीं, तू इहो रखे रहा। गुटखा उटखा खा। नहीं, नहीं, तू रखे रहा। खर्चा जिन क्या है, तने बता देते हैं, बस। समझ गया कि नहीं? ये अपने लहान में है, तोका बताई। हम जानत ही सब। देब न एक्को, हम तोका बताए तही। 20 देत रहे तो ना लेहन चला। मामा रहे यहाँ, खर्चा करा जाए।